नहीं आवे समय तो आज 12 बज के 11, देखो टाइम, टाइम 11 बज गया। अरे बाबू, ना, जब तोहरे काम करत रही। हाँ, उधर कुर्सी पर से। मेरे सामने पे कुर्सी बैठ बे। ठीक बाटे, ई ना कहा जब तोहरे ये काम करत है और कतो काम में ज्यादा ना है। हाँ, तो तू तोहरा ये करत है कि अपन भाई हौदी पानी कई तबे ले आई। हौदी पानी अपन कई तो सरसों कुल दोनों झरी जात बो के, के काटे कहिए कटे? जात है काटे, काहे कितना बिगड़त है। हाँ, हंसुआ उठावा, ओके जा जो ना काटे। ठीक बाटे, जा। हाँ। और आज तनी सजवा के पैसा दे दिए कुछ। पैसा जो ना 2 दिन बाद मिले, पहले काम ना, पहले पैसा तो चाहे। आवत है 11 बजे। नहीं आवत है, बता दिया। तो बिहान आज, बिहान आज, बिहान करे रहा हमेशा। खटावत, खटावत मार गया है, काली के भाई उतना काटे ही ढुआन बटबई किया, कहे दू चार मनई बढ़ाए ले। खाली पैसा बचावत है, मजदूरी बचावत है। नहीं, कहे दू चार मनई और बढ़ाए ले, जल्दी से कट गया, घामे मने करवा घामा हो गया, बता बताई हम। अरे बाप रे। करिया टूटा जात सिरकवा। अकेले कितना खटी चल है, चल है साहेब लगे। मांग ले कुछ पैसे भैया, मजे के समय है, घामा है, मजे घामा जा रहा। का बाबू साहब? आइए, काट के, काट के बोल। हाँ, हाँ, कुल नाय कटा बाटे, हाँ। थोड़का भाई रह गया बाटे है। तो अब भूख लग रहा है, हम कहे तनी जाए। 11 बजे आया, तब तक भाई भूखा हुए। बिना खाए पिए चला रहे हैं। 11 बजे आइए। खर मार चला रहा है, वही आलू कौरा रहा, जानता है, कुछ बा ना, आलू कौरा रहा, वही खाए के दू रोटी आए हैं। हाँ। हम कहे जात है, थोड़ा काट के तब आवत है। अच्छा। तो अच्छा, एक बात बताइए हमसे। पूछा, का हो, बताओ। धूरी के बरफ के के कहत है? का करबा, एक एक जान। अरे, बताए ना। का करता है के जान, तू बनाई मजदूर है। तो बाबू साहब, बताइबे ना। तै का जिदियान है? ना बताइबे तो आइब ना हम, वो मिला सब तो बाटे, बता देते। जाए काटा हुई अपन घाम में। चल ठीक बा, जब तक जिदियाते है तो हम तोके बताए देते हैं। बताए दे। अब आज तो संझा हो गई बा। हाँ, संझा हो गई। बिहान सबेरे जवन हो, हाँ। हम तोरे घरे आइब। अच्छा, अच्छा। आइब पैसा आने। अच्छा। तय हमसे झूठे कही दे कि बाबू साहेब बा ना, 2 दिन बाद हमसे लिए। अच्छा। हाँ, तब बिहान जवन हुए, हाँ। जब कही देबे, हाँ। ओकरे बाद फिर हम बताई देगा। अच्छा, आधा ठीक। आज बताई देबे। ठीक। ठीक बा ना? तब चलत हई घरे ने। हाँ, ओ हसिया धई दे घरा हमरे। अच्छा, अच्छा। धई के और तब जो। ठीक, ठीक। ठीक बाटे बाबू साहब। तब चलत हई ना? हाँ, ठीक। ठीक। का हो बेचन? अरे बाबू साहब, आ गया है, सुना हो? हेलो, बेटी बड़ा, हेलो, हेलो। बैठे बाबू साहब, बैठे, बैठे आप। और बताओ बाबू साहब, कैसे चला है? उहे कलिया जौन 10,000 हमार लेहे रहे, देबा ओका? अच्छा, हाँ बाबू साहब, ऐसे ना ने बा ना बाबू साहब, बहुत परेशान है। लड़की हमार बीमार हो गई रही। हाँ। वही कुल पैसे लगाए दे, परसों पैसे दे देबे। परसों दे देबे? हाँ, परसों पक्का दे देबे। पक्का ना? अरे पक्का है बाबू साहब। चला ठीक है, तब हम चलत हई। हाँ, हाँ, चला अच्छा साहब। जय राम बाबू साहब। जय राम। मेहरारू आए कवन फायदा बा, जब हमहीं कुल करे पड़े। आज साहब जौन मेहरारू हैं। ओ बेचन। अरे साहब, नमस्ते साहब। पैसवा देबा हमार? अरे साहेब, का बताई? आज कहे रहा जौन है, 10,000। होई नाय पाए जाने। होई नाय पाए, अगला आदमी का कहे बाटे बिहान देब। चलो, बिहान देब। ठीक बा, तब इनके सामने कहा था ना, आज तीसरा दिन बुलाए रहे हम। हाँ, हाँ। बिहान देब, आज होई नाय पाए बाटे, जा हम बिहान दे देब पक्का। चला ठीक बा, देखी तो तोहार बिहान। कहो बेचन, पैसवा दिया ना है? अरे बाबू साहब, नमस्ते। आज कहे रहे जौन हो। हाँ बाबू साहब, कहे रहे, लेकिन पैसवा खर्चा होई गया बा। ऐसे ना बाबू साहब ने? ठीक है, ते हमरा आज कहे रहे क्या? कहे तो रहे, कोई बतियो देखत देखत हमार घर दुआर चुअत बाटे है। घर दुआर तो चुअत तो ओकर हम ठीक नहीं तो। बस सही, ठीक है, ना ले है, 10 दिन हम पहुँचाई देते हैं पैसे घरे, घरे आज पहुँचाई घरे। अरे राजू है, पर परसों कहा तू पैसा दे के, परसों ना दिया, काल ना दिया। एक काम करा बाबू साहब, एक पड़ के छोरा। छोरा, छोरा। अरे बाबू साहब, ऐसे जिन करा बाबू साहब, छोरा, बोल, छोरा, छोरा, एक तो पड़िए जी आए, लोन ले, लोन पे ले आए बाबू साहब, कहाँ से लोन भरे, भरे, बाबा रे, उसमें कहाँ कितना अनर्थ है। अब पैसा वसूल हो जाए। पैसा वसूल हो जाए। चलो। चला ठीक बाबू साहब, जा लेके। पालागी बाबू साहब। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहो बाबू साहब। हाँ। आप सब खाली हम यही पूछे रहे कि धूरी के बरब के के कहत हैं? हाँ। तो आप हमार पड़ियो काहे छोड़ लिया? अबे तै ना जानता है? नहीं। इहे कहत हैं धूरी के बरब। इहे के धूरी के बरब कहत हैं ना? हाँ। अरे बाप रे, हम तो बहुत जान लग सदमा में पड़ गए रहे, लोन पे ले रहे पड़ियो बा। हाँ। और छोड़ लिया, हम तो कहिए बाबू साहब दे ही नहीं। जा, जाओ फलाने पड़ियो छोड़ ले। जा भाई, जा, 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 जा रे। ला, लग जा। ठीक बाटे चाचा। चल भाई, जय राम साहब। जय राम साहब।